सैया चला ओढ़नी। केउ देखत तो ना आया है हो? केउ ना देखत है, भाग चला इधर। हाँ भैया। कहाँ रहे थे अबे तक? ई तो रहे बड़ही पार, भैंस लखत रहे। भाई, साले घूमा रहा भाई, छोड़ के भाई, हेराई रही हो, हेरत हेरत हमार हालत खराब हो गई। छोड़, तमाकू खाता है। तमाकू ना खाइत हम। बीड़ी पियत है। बीड़ी ना पीत हम, के कहत रहा है? बीड़ी और तमाकू हेरत है। नाही भैया, ये झूठ बोलत है, हम बीड़ी तमाकू छोड़ दे नहीं। बैठे रहे तब भाई, ताए हेराई गए। कहाँ? बज्जनवा की दुकानी पे। बज्जनवा। अरे बाबा, अरे राम, अब दोबारा लखा करा, लखा, लखा। अरे राम। उनके भैंसिया हेराई गए। के के हो? मेघा के। अच्छा, मेघवा के? हाँ। चला, बहुत राजनीति हमसे करत रहन, अब इनके भैया के हम बताउब, पेला जइहें कायदे से। हमसे बहुत मस्ती करत रहन। इनके भैया के देखे कौनी गए? देखे तो रहे, वो उधरे जात रहे। बस, बस, अब हमार काम, तू जा, तोहार काम खतम, हमार काम शुरू। अब ए ससुर हमका बहुत मेघा साले हमरे घर में जाके बहुत लड़ाई लड़ावत रहन ना। अब की बताए, मेघा जब पेला जइहें कायदे से, तब अबे तक तो बचावत रहे इनका। हाँ, आज फंसा हम। अबे तक के जौन है, करते हैं ना, अब हम जौन है लगा के जौन मार करे हो कि आज सोचते हैं। आहो सुखई, तू हियाँ, बुधई। हियाँ बैठा हा? हाँ। अरे इनके जौन है, मेघा जौन है, भैंसी हेरवा दे है भैया। हाँ। आजकल इनके मेघा जौन है, ऐसे पगला गया है। अरे भैंस हेरवा दे। पगला गया है, खुदे आधा मेंटली डिस्टर्ब चलता है मेहरारू चक्कर में। अच्छा। तबे भैंसिए इनके हेराई गए। एके भैंस हेराई गए? तोहरे और के का हमार? तू फोन में मस्त आ, हम यहाँ आके बतावे आहित का हम जौन है। अरे यार, तो बहन जो तीन चार जने यार, हम कहें भैंस हेराई, भैंस हेराई, हम ना जानते रहे हमारे भैंस हेराई। अब भाई बज्जनो की है बतिया, बज्जनो बताए हमके, कहें बज्जन, कहें भैंसिए हेराई गए। यार, बज्जन की हम समोसा खाए, एक घंटा बैठे, हमका तो एको बार ना बताए भैंस हेराई गए। तीन बार बताए बज्जन, भैया भैंस हेराई गए, भैंस हेराई गए, हम तोरे ना बही रही। वह तोरे ननकुलिया जौन बाटे टहरत बा, हेरत बा। सुना, अब मेघा जौन है तोरे बदल गया है, झूठ देवे त ये होए। हाँ। ऐसे में वो पाए यहाँ चार पाँच जने के चला जात है नारे में। हाँ। बनत है टंकी ओकरे ऊपर चढ़ गया। आवत है ये जो बाटे 10 ठे समोसा अपना खा, समय जानता है, जर्दा, गुटखा, बीड़ी, सिगरेट सब करता है। हाँ। उनका जितना छूट दीन है ना, दे रहा, ठीक है, माँ कहा जाता है। हाँ। ठीक है, भाई, चलते ही जाना। हमार जो तो हम का आज नहीं, जा हेरा, हमार काम खतम होइ गया, अब हम चलते हैं। चला पेच फंसा दी, बड़ा मजा आए। अब जौन है भाई आनंद आए, जब पेला जइहें ना, बा मेघाई का आज मेघा बन जइहें। तो कहो भैंसिया चला हेर ली यार, कहाँ गए, कहाँ हेरान है, तुमको कुछ पता है? हाँ भैंसिया गया है भैया, यही के दिया दक्षिण। अब हाँ सुखाई भैंसिया देख ली यार। का देख ली जो बाटे तो तोरो ओर बकलोलई आ, छोड़ देबा लड़का के जिम्मे भाई। भैंसिया ही नरवा में भाई जैसे खलवा नेमुआ वाले पहुँचबा जंगलवा में ना। हाँ। वही बा। चला फिर आओ चली देखिए, चला, चला देखिए। बताओ जौन मेघवा, मेघवा जेके कहत हन कौना वाले उहे चरावत रहा हूँ। अरे वो कतौ तालाब उलाब में बैठा होए, टर टर करत होए, चला यार। चला देखिए। इस लुहेड़ा हो गया है वो। हाँ, लुहेड़े हो गया है, चला, वो पागल हो गया है, चला। मेहरारू लड़की के पीछे घूमत देखी थी। वो आवारा हो गया। चला, चला। लौट के आए तो टिकिया खाया यार। खा तबे चला। चला, आओ, चली पहले देख के आई, चला। खा पी के तबे चला। चला, आवा, चली, चला। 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 कहा था ना, एक बात गुड़ा और टिकिया खियो। हाँ, एक बात खवाऊ यार, चला। पक्का? पक्का है, चला। ये भी खा। सब खवाऊ, चला, पहले भैंस हेर के आई। चला, ठीक है, निमगहो वाले नारे में चला। जोने नारे में हो, चला। चला। आज उनका हम बताए, मिल जाए, उ मार मारब की। चला। यहाँ तक दिखावे के है, बैठा, बैठा। चला भैया, चला। चला देख के आई कहाँ कौने नारे में गया है यार। परेशान हो गया है ऐसी यार बीड़ी सिगरेट चक्कर में। अरे, अच्छा ठीक से यार, कैसे चलता है? एक तो भाई शराब यहाँ बहुत परेशान करता है यार। चला। चला ही रुसवा म देख ली यार, यहीं देख हमका इम शंका होत क्या, कहीं जान इम हो यार। चला जौन बाटे, दिखा दी। ला यार, हियाँ त ही देखा, का करबे अब? ये निमुआहवा जंगल आटे। निमुआहवा जंगल, हियाँ त हमका नींबू के पेड़ एको ना दिखाता है यार। अरे यार भैया, बहुत नेमुआहवा जंगल आटे नाम बा, नींबू पेड़ ना देखाए हियाँ, नेमुआ। तोहिन तो कहा नींबू है हियाँ। हाँ। चला यार भैंस देखा पहले। अरे भैंसो देखब, जौन बाटे सब देखत है ना। हाँ। लकड़ी तोड़ ली तो एक हो जाता है। बड़ा भारी जंगल है यार। हाँ, लकड़ी बहुत ज्यादा है। हाँ? लकड़ी वह है? एक बोझ लहा है, तो काम हो जाते। लकड़ी तोड़े आए हक भैंस हेरा यार। अरे यार, भैंसियो हेरो, अब लकड़ियो तोड़ा। तोका सारा काम महीने है? हाँ, चला। अरे यार, कहाँ लइके चला आया है ई? अरे यार, आवा लौट के वजन उठते थे, पिछवा चला जाए, जानता जंगल वंगल में। टट्टी पेशाब न कइ देबे मनई के यार, यहीं। अरे यार, करत हम, चला अब। चला यार, टट्टी पेशाब न कइ देबे मनई के यार, ऐसे जगह लइके चला आया है कि। भैंसिया। ई जंगलवे से निकल गइन का बहरवन यार, हमका लागत है। और का का उड़ के आइए हुआँ जंगलवे से? तोका सारे घूम मार मारब। सिगरेट, बीड़ी, तमाकू खा के घूमत बाटे। बहुत परेशान कर जाए बा यार, चला। जानवर भाई हेरा जाते हैं। अरे नुकसान, गायब हो जाते हैं। नुकसान हो जाते यार की। हाँ, भैंस हेरा गया, फिर हेरे हाथ ना लागे। चला। ओढ़नी सैया चलावे ला लाल ओढ़नी, लाल ओढ़नी। केउ देखत तो ना आया है हो? केउ ना देखत है, भाग चला इधर। हाँ भैया। कहाँ रहे थे अबे तक? ई तो रहे बढ़ई पार, भैंस लखत रहे। भाई साले घूमा था, भैंस छोड़ के, भैंस हेराई रही, हेरत हेरत हमारी हालत खराब हो गई। छोड़, तमाकू खाता है। तमाकू ना खाई था हम। बीड़ी पियता है। बीड़ी ना पीत हम, के कहत रहा है? बीड़ी और तमाकू हेरत है। नाही भैया, ये झूठ बोलत है, हम बीड़ी तमाकू छोड़ दे नहीं। बैठे रहे तब भैंस आए हेराई गए। कहाँ? बज्जनवा की दुकानी पे। बज्जनवा की दुकान। अरे बोलो भाई, अरे राम को, अब दोबारा लखा करा, लखा, लखा। मजा आवत यहाँ पेला जात है, हमरे घर में बहुत आग लगाए रहे, देखा, अब मेघा के मेघा ही बना दी, चापा गए ना, अब हमरे दिल का सुकून पहुँचा। हाँ, इसे पेला जाए, मजा।